Happy birthday. अरे, अरे, बर्थडे ना आया। हाँ। तू सब, हाँ, हाँ, तू सब है ना। चला काटा, चला काटा। Happy anniversary. ए बबली, हाँ। बबली, आज हमार एनिवर्सरी या। हमइ कहबू ना हैप्पी एनिवर्सरी? ए बबली, तोहर भाभी है ना, केतना उनाई कहि दे एक दाईं हैप्पी एनिवर्सरी। ए, आशीर्वाद दइ दे हमका। ठीक बा, चला, आशीर्वाद जिन दे, तब केकउ न चपाउब तोहइ जा। चला, तोहइ इहाँ से छोड़ के बान्ही पहिले ओहर। सोए के उठे पहिले इहे ड्यूटी लाग रहत है, छेड़ बान्हा, बकरी बान्हा, इही में जीवन बितता। तौने सब कहाँ पढ़े लिख ले, जाबू न काम आए, कहाँ काम आवता। चला तोहे बान्ही आवा, ठिकाने लगाई। चल बबलिया। ए मलकिनिया। का? अरे तनी खाना उना दे जा, बहनौर देखाई। बढ़ा जात बहनौर दऊ बरसतई नाई बाटे, का लगवाई धान? सैया पा लागी। अरे? कैसन पा लागी रे? आज पच्छू सूरज उगा रहा का? रोज बेलना लाइक दौड़ावत रहे, आज गोड़ धरत है। अरे, त रोज के बात अलग रही। आज सैया अपन एनिवर्सरी या। अच्छा। पांचवा सालगिरह है। अरे यार, 5 साल होइ गए शादी के हमरे। हाँ, 5 साल होइ गए। सोचे इतनी नीक मेहरारू पाई गए है, 5 साल बीत गए, तोहे पता नाहीं चला। बहुत पता चला, हम तो कही 15 साल होइ गए होए। तो जब 5 साल होइ गए बाटे तो सरकार बदले उदले। ए, 5 साल में सरकार बदल जात है तो हम कही कौनो स्कीम होए मेहरारू बदले के। नाही, सरकार न बदले भाई, और शासन चले। जानता है, 2014 मोदी आए रहन, तब से अबई गएन नाई। अच्छा राजनीति जिन कर, हमें खाना दे, हम जाई खेते। नाही, अबई आज तो खेते नाही जाए, इतना सजी बजी है, एक्कौ दाई कहत नाही है ब्यूटीफुल लागत हूँ। पता न का तू लागत हऊ, जब रोज वैसे ही देखत हई त का लागत हऊ। आज गोड़ धइलू त बहुत निक लागत हऊ का? काहे रोज ऐसे ही रहत रहे का? त कहाँ जाबू? जाबू नैहरे? चला आवा होटल में हम तू केक काटी आई। होटल में जाई, बुलाइल भाई के अपने। भाई के संगे केक काटा, वही के संगे बियाह भब का? तो वहीं रही जे न जा। तो हो जात अपने दीदी के दइया कटवाई आवत। अच्छा, अब जिन बोला, बताई देता ही। हाँ, बड़ा आयन है, हाँ। अपनी दइया नहीं चला केक ले आओ हम। केक ले आवा, काट ओट लिहा जाए, जाई तब सबके गाँव भर में नेवता दे जाई। पहले गाँव भर नेवता ही जाई दे, खाना जिन दा हमें। खाना भाई का करे खाबा, वहाँ पूड़ी सब्जी कुल बने ना, हम का कहता ही पांचवा एनिवर्सरी है, पाँच तल्ला केक लिया आया। सीढ़ी ले आया, चढ़ब कैसे ओपे? हाँ, तो तू कौने सीढ़ी पे चढ़ पाइबू? पाँच तल्ला केक खाई, मुँह बाटे पाँच तल्ला लाए? काहे नाई बाटे, सब आए देखे। सब आए देखे। चलता ही अपने बहिनी के फोन कई बोलाई ले भाई, आवई। अरे, त गचर बचर करत करत 5 साल बितई ना आउत, खनवा दे दे, चाहे बहिनी के फोन लगाओ, चाहे पड़ोसी के सहे जाए। हाँ बिट्टी, का भवा, अबई तक आऊ नाई? अरे दीदी, नेवता उता देबू तब आउब, बिना बोलाएन चली अउबै। इहे या बहिनी से नेवता गोरत हू, तोहे बिना कार्ड छपवाई चली। अरे दीदी, तैयार होत रहे, आवत है। हाँ ठीक बा, अब लग तोहे पहुँच जाए चाहत रहा, अब तोहे नेवता देई, मतलब फोन ना करती त ना अउतू तू। अरे तार ननद आवत हन का? ननद का करैया, इहे उनका नेवता उता नाई दिए है। ओ, यहीं त हम नाई आबू, बहुत झगड़ा करत हिन। हाँ, उनका नाई बोलाए है, उन्हें के था बिना बोलउबै, तई बहिनिये बिंदास आउ। ठीक बा दीदी। हाँ, आपन आपन बोलाउब, उनका चलब बोलाउब, बूढ़ा मुँह फुलावे चाहे गाँड़ फुलावे, उनकरे बिटिया के ना बोलाउब। और कौन है? ठीक बा, तू तैयार हो जा, फट्टा से आवा। ठीक बा। अब जानत हऊ, आवत हिन मोह बाई के झउआ भरे खात हिन, 15 छेटी बेटी लेके ही कुल हग हग नहवाई देही, ऊपर से गिफ्ट उफ्ट देतिन, नाहीं तो उनका के बोलाए? और कौन, मजे मजे खाबो करथिन। जल्दी से तैयार हो, गोरा टाइम ना। ठीक बा दीदी। हाँ, चल। हाँ, अरे thank you, thank you. हाँ, तोहू क हैप्पी एनिवर्सरी। का रे बिट्टी, तहू हमका बोलाए ले चौराहा पे, इतना काम धंधा बा, जानते हैं, गाँव भरे के नेवता देहे हई। अरे दीदी, बड़ा ओजन रही मारी तोका बोलाए ले है ना। अच्छा, सही बात है। ए दादी, आज हमारी एनिवर्सरी, तोहू आऊ ना? कहाँ? यहीं आऊ, केक खाई। अब हाँ, आऊ जा। अरे सही बात है, काउ लियाई है एमे बहिनिया? अरे बहुत बढ़िया गिफ्ट बाई, महंगा गिफ्ट है। ओ, हमें बिन सरप्राइज। हाँ। हम जानत रहे बिट्टी तई अच्छे कुछ लियउबे, का हमरे नंदे की नहीं है, कुल जरा सलगा रहा है। अरे हम इतना बढ़िया गिफ्ट लियाई, देख के बहुत खुश होइ जाबू। तब का न सही बीक नाते तोहका बोलउबो करी, हमार बहिन अच्छी बा। चल आवा चली। ए चाची, चाची, आऊ, आज हमार एनिवर्सरी या। अरे आज एक दिन तोहार बेटउआ बियहे रहा हमका ना। हाँ, आऊ केक खाई, आई जाऊ। हे दीदी, हम लइ ली का? नाही, रहइ दे, ले बाटी न बिट्टी, चल। चला। इनहू सबके न्योता दे देत ही, जौने जरा आवे, देखा हमार तैयारी रुतबा। और का, सब देख देख जराई। हाँ, अच्छा बाटे ने। इनहू बोलाई ली का, जाए दे, इनका ना बोलाउबे। ये तो हमेशा लड़त रहथिन हमसे, का करे इनका न्योता देई। रान पड़ोसी जानत है बिट्टी, केहू क होत हन? केहू क नाई होत हन। अरे, केकर दू चक्का खड़ा बा? लागत केहू आई गवा एनिवर्सरी में सरप्राइज दे। हाँ, चल दीदी। देखी अंदर में आओ। दीदी, घरा पेंट करवाई ले हो तू। चुप रह तू, पेंट का करे करवउबे? देवरानी जेठानी के हिस्सा बाटे, अकेले करवउबे? आधा पैसा दे कराई देई। हाँ दीदी, सही कहत है। चल आओ, देख यहाँ छेड़बो करी बगलिया आई जो। ला देखत है, अपन बहिन बोलाए लेहिन, लेकिन अबे तक हमें न्योता नाई दिहिन। तू देखा महारानी, बतावा मार के चली जात हैं भौजी, मुँह से बोलते ही नाई हैं। अरे गलती से लग गवा। गलती से लग गवा, कूदित रहा तू, कहत रहे कि लाई ले कुछ मिठाई उठाई, कहू नाही जिन ले, गिफ्ट कहत रहे, गिफ्टो ना ले दू, का इज्जत रहे? एक सेकंड, काहे के लई ले, पैसा ना खर्च है, फ्री में दई दई का? तोरे बाबू के दुकान है? हाँ, त तब का कूदी रहा तू एनिवर्सरी में आवे बरे? कूदी काहे ना रहा भाई, आओ थइये माँ घर दुआर है। साल भरे से तैयारी करत रहा। और जीजा कैसे है? ठीक है। अरे भौजी, हम नाई देखात ही का? तू कहाँ देखाबू? तोहे तो बोलाए नाई रहे। अब देखत है जीजा छोटा मोटा फाने रहे। हमरे बेटा उहे नंघाई ले कहत, "मम्मी केक काट, केक काट।" तू ही जिद के मारा हम फान लेहे। एक नाते केहू बोलाए नाई, लेकिन एक से एक मनई हन, बिना नेवता के फाट परत हन। हाँ, सही कहत हो, बहिनियो तोहार बिना नेवता ही का आई गई बा ना? बहिनी एक यही नाते बोलाए है, अब इतना काम धंधा फैल जाए तो बर्तन सर्तन माजे क होए, तू तो मजबू ना। काहे के माजी? ला और कराइल कुल बेइज्जती कराइले। चुप रहा तू, बेइज्जती नाई, भौजाई ननद का होत रहत है। बड़ा होत रहत है, त के पूछत, हमेशा पहुंची रही लुगरी ले ले। काहे पूछबू, हम अपने घरे दुआरे आई यही। ए नंदोई बैठे, पानी लेके आई। लई आवा हमहू भौजी। बिदा ले आओ। देखा हमार कितना मान जान बा। एक बिस्किट? देखा भौजी, एक बिस्कुट लिया है। का हो, हम नाई देखाते ही का, तोहार अँखी फूट गई बा का? अरे, उसमें पानी पी लेते हैं। आ करा। अपने मुँह में भरला जानू नाई। अपने मुँह में भरला। बतावल इनकर एक ठे बिस्कुटो नाई निकलता है। हाँ, पी ली है नंदोई दा। हाँ। धरी लेट अरे, होता। पनिया ना पिए है भौजी। अच्छा, पी ले। दे, पनिया ना पिए देता हूँ। पी ले भौजी, भौजी कही के भौजिया ना है बड़ा। हाँ, तो तै शांत रहो। हले, अच्छा, तहिन पी लेते। अब वो घर के मेहमान आए, मेहनाते उनका पूछ लेता ही। अच्छा, हम नहीं मेहमान है। तू का मेहमान हू? इहीं खूंटा गाड़े रहू, इहीं 52 साल रहू, बुढ़ाई गयो तब बिया कइ दा। ज्यादा जिन पिए, फिल्टर का खराब हो जाए। देखत है, देखत तोको पनियो नहीं पूछिन। अच्छा भवा, यही अब सही भवा। हाथ काम में हाथ गोड़ ना इनका जाए पी ले भाई, जा बड़ा ही है। चाटा पिए। तो इन भौजी के लिए चिप करा बड़ा मीठा ने मारब करिया ना सही हो जाबे। तोरे भौजी जौन बहनिया है ना, यही का हम पटाऊ। जानत हू चाची, हमार भौजाई हमके बोलायस न, इतना जलन रखत हिन हमसे, उहे बहिन बोलाई ले बा, गाँव भर नेवता दई आई, हमसे खाली जलन बा। सोचा, ऐसे केहू करत है? अब बतावा, एक एक से भौजाई पड़ी, यहिन काऊ गहाई। इहाँ गचर गचर करत हऊ, ई चौरा के बीने? तू बीना और के बीने? आई त हऊ चार दिन पहिलन से। हला बीन ना आवा, बैठी हऊ। ले चलिन जाऊ, हम काहे के बीनी? काहे ना बिनबू? रोटी तोड़े तू आई हो, हम ई बतावा पहिले। बिना बोलाए चली आई, हाँ, त हमार घर दुआरा हम बिना बोलाए आई सकित, लेकिन तू ना आए, तू आई हो त करे। हाँ, त हम करब ना, तू कहा खाऊ जिन। कहीं ना खाबे, ज्यादा बोलबे, एक हाथ दे देबे, माँ घर हवे। कैसे एक हाथ धई देबू? जैसे धरे चाहे। अब हम मार देबे एक हाथ ना, सही हो जाबू। देखत हऊ चाची, हमरन घरे आई, खमइन से लड़त आइन, उनकर बहिन है, ओई चढ़ाए होई ना, कैसे जो लड़ ले। हला ला बिना। हल्ले चली जा। आई यहू। दीदी बोलाई का आवत आई ने? जा बोलाई लियो, का कैले ही तहर दीदी? हाँ। नेवता नाई दे है ना मई। तब का फट पड़ू है? आओ, हमार घर आ। का हुआ, का बाजत जात हू? का हुआ? देखा दीदी, चाउर बिने बदे देत है, त इहाँ गचर गचर करे हैं। का कहत हइन तो काए? कहत हइन, का करे तू आई हो, रोटी तोड़े आई हो, हैं? ऐसे कहबू हमरे बहिनी के, इही कुली बिना हमार बहिन ना आई होतई। त का जरूरत बा भाई, हमें कैसे कह दिन हला चावल बिना? एक तोहार माई बा, हमरे बहिनी जर जाए, कह दे रोटी तोड़े आई गई, हमरे नैहरे से केहू आवे ने। हमार भाई आई जाए तब फाटे, बहिन आई जाए तब फाटे, माई बाप आई जाए कहीं पानी ना पिए के। हथ करवावे बे लियाई का हो त जा करवा, हमें काहे कढ़वत, हमें तो बोलाई हो खाबू ना तू, चाचिन कोरी खाबू। हाँ, चाचिन कोरी खाबू तू। हाँ, वही खाई ले। हाँ, चाचिन कोरी खाऊ। बढ़िया। ऐसे चाची नहीं नाग लगावे बिने, और चाची के बतावत हूँ बिहान के तू तो चली जाबू, तोरवा बिरवा करिहीं कि ना करिहीं? करिहीं त अच्छा ही रहे ना, तार करतूतवा जानत रहिहैं। कुल बताई दे, जौने झगड़ा होई उठ के तोर ननदिया हमरे यहाँ आइके लुलुआत रही। चाट ले, चाट ले। चाची कुछ बने हो कुछ ना उठकी, हाँ, ले ले, चाट ले। चाट ले, हाँ, तइये का करबो? बढ़िया। हमार बहिन आएगी तो उनकर फाट गए। तोहार फाट गए, हमार का करे फाट है? तोर बुराई कइले, बुराई कइले। अब तो हूँ गजब हूँ चाची। आई के बोले तो चाची, यही हमार भौजैया शुरुए के लड़ाकू बा। हाँ, भौजैया लड़ाकू बे, बड़की नीक हईन। उ त हबई करी। मंथरा नहीं के। देखत हऊ चाची, कैसे दुनो बहिन गचर गचर लड़त हईन। हमरे घर, हमरे रहाइश नाई निया, सोचे। ऐसे केहू करत है? जा रान परोस, चटुआही करा। करब त ये तहार काहे फाटा ता? हमार नैहर है, देख ला चाची। देखात ना इनका भतार गाड़ा, पानी भरता ही झूठ कह दू ने। कैसे झूठ कह दे? कथा में पनिया लग गया तो गंगा जल लग गया तो का झूठ कह देता है? तोरे ऊपर लग गया था नहवावे। अच्छा, महादेव खान न सही हो, हमरे नल, हमरे घरे, हमरे इनसे लड़त हो। हाँ, तो तहार नल हो, का करबू, तहार नल होई त। चली जा यहाँ से ना, अपने नल अब जा। लिखवाई ले हो का? लिखवाए था भाई करी। हाँ, लिखवाई ले। आ, इन कन्हरी आँख लाई के नहीं लड़ाई आई हमसे। ढेर जिन बोलो ना, मार दो हाथ खींच के। कैसे मार दी, कैसे मार दी? पता नहीं मारी। हम अपने बहिनी की आए उल्टा हमसे लड़बू तो। हाँ, लड़बू तू। का करे पानी झूठ एक गिराई के मार लतियाई देबे, जानू नहीं। लतियाई देबू। जात रहे बर्तन माजे, जूठ गिलास रा बोर दिहिन, बर्तन ही माजे जात रहू ना, और कुछ तो करे नहीं जात रहू। तू तो चापत हूँ बैठ के तब नहीं। का हुआ? का रे बिट्टी? पानी ले जात रहे बर्तन माजे में तो गिलास जूठ रहा हुए बोर दिन बाल्टी में। जब हमार बहिन कुछ करत है तो नट काहे फानत हूँ दीदी तू? तो पियास लगा रहा है, बाल्टी उतार के एक गिलास रोप ले, तनकर काहे फाट गई बतावा? तो तू चलाई ले हो तू। अच्छा, एक पंप चलाई ले, जैसे तू ऐसे तहार बहिन। जांगर लागई ने चलावत रही, ताई तू बन लिहू गच से, मुँहे ही लगाई ले हो तू। लगाई तो लेबई करब, तोहार काहे फाटत बा? देखा ताई उहे झाड़ू लगाते हमरे कहा के बहिनी के ऊपर तू हाथ उठावत पहिले उ उठास जानू ना, कंटे परी। कैसन कंटे परी? हम का ना तकिए, जोन नान नान बा घुसड़ के निकाल ले चाकू से। नहीं बा ना, तारी में ऐसे, ऐसे नहीं ना। देखा था दीदी बेइज्जती करतन बा, हम मार देबे एक बड़ा बेइज्जती करते मारे हो तू, का चप्पलवा निकाल के मारा बाब। निकाल के मारा, देखावा ता। ये कुल करत थुकवाई दे तू सभी, जितना नात रिश्तेदार हैं, जितना शर्म कइला, बहिन बुलाए हो, उल्टा हमसे लड़त, शर्म कइला। बुलाए ना रे, हाँ। शर्म कइली। ए दीदी, खाई ली एक टाठी, नाई कहीं चली माज ले। अब जाते ही माज ले। करे तो तू आई यहू ना नौकर की तरह, हम तू थोड़ी। हगे हमार बहिन उठाए ना। उठौबे करी ना। उठाए ना, उ जानू कि नहीं? उहई करे आई नहीं ए दीदी, हम जाते अपने घरे बताई देते। रहू रे, आराम से पहले केक को कट जाए, मनावे यही मनाई ले तब जाए। हाँ, मनाए जैसे ये तो चलते यहीं तक चली जो यहीं से। हाँ, अपन उआइक लई ले ही कुल। जैसे इनकर माई रही वैसे ये होन्नट फाने हैं इन्हें। तो हऊ पाए रहू घबराए घूमचे चाहत रहत। हे दीदी। लतियाई दे हो तू ई बहाने। हे दीदी, मुड़ो मारे खूब जोर से। हाँ, तो मारू हो तो मारे हो तू। पाए रहू अपन अकेले में पीटे चाहत रहत, तू कमजोर पड़ जात हू हमेशा। ननद हमार चढ़ी रहत है। हाँ, चढ़ी रहत है। हाँ। रच के हर ओहर ताकत हू, तोहे कंटेपरी कह देस, तू नाहीं बोल पाऊ। हाँ, तो मऊ कहे है ना, हटा अब हमें बर्तन माजे दीदी। अब हमहू से लड़ी ले ना दीदी, को मार देना होई। अरे नाही दीदी, जाते बर्तन माजे। बर्तन माजे। एक काम कर बिट्टी, तई रहा जे पानी रख, हम माज लेत ही। अरे नाही दीदी, तू का करे मजबू, हम माज देत हई ना। तू आई हो इतना दिन से करत हऊ, धरत हऊ, हर चीज करत हऊ, एक जनी आई हईन, नेवता नाई दे तबो फाट परिन, एखे होत नाई मेहरारून के, मेहरारू के जनम पाए हऊ, जहाँ रहत हई, कई धैलत नाई। हाँ, वो खाली खाई खाई उड़त नहीं, देखत नहीं हो, जाए तार बुराई करता है। हमार फोन आवत, रुक जा। हे दीदी, सुन त। का भा बिट्टी? देख दीदी, हमका बेइज्जती करथे ना, दोबारा आउब नहीं है, बताई देता ही। अरे यार बहिनिया, ऊ तो चाहबई करत है ना, ऊ तो चाहत हिन तू आवा, यहीं बेइज्जती कई दी, दोबारा आवा ना। हमरे सब में ना ये सब झगड़ा लगावे चाहत हन। रची रची बातें तू दिल पे जिन ल, तू आवा सिनवा पे चढ़ी रहा करा। जितना ये बोले देखत हऊ, एक इतनी ढीठ भई हईन, नेवता नाई दे तब फाट परिन भतार लियाई के। और तू हऊ रची रची बात पे कहत हऊ, हम ना अउबई। अरे दीदी, हम अउबई करबई। हाँ, तब का आऊ? देख के जरतीन न का कई लेही। जितना ही अउबू, उतना ही इनकर फाटे। तू आवा करा। एक हमरे बहिने बुहऊ ना आए त का मतलब बा? हाँ दीदी, चल केका काट। चल अब काट दे, नहीं गलि जाए केकवा, आऊ। कहाँ ग हमार भतरा, ऐसे जयमाल की दैया नदी ग्याड़ू लेट करत रहन, मेकअप झुराई गवा हमार बहिए कुल, तब आयन है। एक त जून जुलाई में बियाह भवा रहा, कुल चुई गवा। अब लागत आ जाओ, कुल केक बहि जाए, तब अइहीं का नदिया गाड़े आ जाओ, उबे आई। अरे चला जल्दी जल्दी आवा, जल्दी जल्दी। हाँ, आवा जो तोहई। कूदी रहा, कूदी रहा, काहे ना कूदी रहा? नंदोई आवा, हमहिन तोहइन काट देई। हाँ भौजी। हट के चले जाए, आइए। अरे आवा, आवा। ए तो भौजाई हन माना। ए हमार भैया आई गन। तोहार भैया फेल कहाँ है से के बोलाइ ले रे? कहाँ इनका के बोलाए, सपुनई आई गई ने? भैया तो ऐसे बोलबा का? और का बोलब ना? ले, ऐसे ही चलान कुकुरवन की नइया। नाही, अब है शेरवानी पहिन का बियाहवा वाली। नदी गाड़ा शेरवानी पहिनी एनिवर्सरी है, नाई कुर्ता उर्ता पहिन ले। बहिनी हमरे जाए खोए त नेता बन के जाई ही जैसे लागे। अपुना छछुन्नर एस रोज रहत हू, आज टिंग मटाक करे हऊ त आज तो सजी यही ना, फोटो आए सब देखे ना का, ऐसे बानर एस चला आया। ऐसी नदिया गाड़स बियाह कई हम फंस गए। चल ले पकड़। बड़ा जान है। Happy birthday. अरे, अरे बर्थडे ना आया। हाँ। तू सब, हाँ, हाँ, तू सब है ना। चला काटा, चला काटा। Happy anniversary. Happy anniversary, happy सबके जब बुलावत रहे ताई, त बतावे कि ना बर्थडे हौ कि एनिवर्सरी हौ। अरे, ये सब केक देख लेते हैं त बर्थडे याद आ जाता ना। हाँ, नहीं जाबू गाँव भर पूड़ी खाई नेवता बाँट जाइबू। हाँ, पूड़ी खा के नेवता। ला सैया। ए भौजी, ये ना चाटे, हमें चटाई दे। चुप रहता करियो तू तौर। ला। थोड़ा कहा तई नहीं। मुँह में नावत रहत, हिलाई दिया। हाँ, ऐसी नगद हमरे गणिया में ना ढला, ला। ला। ला, हमरे भैया गुस्सा भेज दू, ना खियावे हट, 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 तई बगल हो। ए, तू कहाँ करियो, चला तू, इधर ही चला। एक मिनट। हाँ। तू सब दिशा सूल भई हो, जब से आई हो, पाप होत है घरे। कुछ नाई पाप देखत हऊ, हमार भतार बेचारा में केकउ नाई खियास चला गवा। अरे दिमाग कौन पाप घुसी हुआ, बोका निकाल ला, जानू ना। होई ये चल, पहले गिफ्ट दे। हाँ, ए केक भौजी, बांटा अब, केक। पहले गिफ्टवा लाई ले। भौजी, हैप्पी एनिवर्सरी। आओ। हाँ, thank you. अरे मोरी माई, इतना बड़ा गिफ्ट। हाँ भौजी, ये रुकबू, हटबू, फोटो खींचे कैमरामैन। बहिनी कोरिस गिफ्ट। ए दीदी, ले चलो हर दे बिट्टी ते। ठीक बा दीदी। हाँ, ले चल, ले चल। देखा कितना बड़ा गिफ्ट दी है इनकर बहिन। चला भौजी, केकवा लियावा खाई। पकड़ा, खिंचाई ली। खिंचावा। होई गे होए। वही धाई दे है। ऐसे फेंक जात है भौजी, ई बतावा। ए भौजी, केकवा दे। हाँ, तोहे तो देबे करम नंदोई। अरे हमहू के, सुन। हमहू खियाओ। लड़किया। ए भौजी, हमहू खियाओ बो। ए आवा, केका मिली, आवा। केका दे भौजी। प्लेटे में मिले। केक कट गए, लेकिन चीखे के नाय मिला, कैसन रहा, कैसन नाय। का रे? का? चलबे न का घरे? नाय, अब हम दुइ चार दिन ही रहबै। इही करतबे चार दिन रहबू, हमें लेट होत बा। आज चला, तैयार हो, चला। हम ना जाबे, तू जा, तोहे काम के लेट होता, इतना दिन बाद आई है तो रहबै हम। हाँ, तो हम लिया ही आवे ना, आओ टेम्पू बैठ के चली आओ। अच्छा, हाँ, हम आई जाबे, तू जा। ए नंदोई। हाँ भौजी। हम का कहत ही, हाँ। ए तो गिफ्ट दे दिहिन धोती सरी मरी, हाँ। तू नाई दिहे नंदोई। अरे भौजी, सड़िया हमहिन खरीद के इनका देहे रहे। हाँ, त का दू जने आए, दोनों जने दही तबई क्या? बहुत इज्जत कर दो, हमरा सड़िया फेंक त दिहू। चला ठीक बा, याद रखो ई बतिया। हाँ, याद त रखबई करबई। सूद समेत वापस करब भौजाई यही। हाँ, हाँ, जा, तोहर का निकले सूद समेत। बतावा, ई झगड़ा लड़ाई फाने है, त काहे चलत ना आई है घर? हम ई रात तू चले जाए, बताई देत ही। हम आउब न लिया जाए, तो का जाने रहू। तू जा, अबे एनिवर्सरी के बदला हम चुकाई तबई आउब। जा, जाता है, कायदे से चला जाए, गाड़ी घोड़ा बचाए के जाए। चल ठीक बा, जाते ही। हाँ, जब फोन करब आने चला आए। हम आने ही ना आई पाओ, टेम्पू बैठ के आऊ। देखे तू कैसे आने ना आऊ त। ला नंदोई केक खाई ले। हाँ भाभी दे। भौजी हमें बे? तोहे के था भी दे, तोहे त कहत रहू ना, दुनो जने का अलग अलग देब का, मानी बात है। जे गिफ्ट दे वही केक देब ना। त गिफ्टवा हम दे रहे न भौजी। देवाए के रहा ए ना, तेन है दिया तही। अबऊ कहा तही, चल तही गाड़ी बैठ जा, ज्यादा बेइज्जती सहा जिन। तू चुप रहा। ए चली जे हम सब जात ही कड़े दर्शन करे, चली जे कहाँ रहबू, ताला मारब घरे में अपने। कैसे घर में ताला मार के जाबू, हम है ही नहीं। चल बैठ रहाई दे। नहीं, हम ही रहब। जात ही हम गिफ्ट खोलाई। हाँ, जा खोला, आवत है, मऊ देखे, जल्दी से, जल्दी से, हाँ, जा, जात है। चाटा, चाटा। क्या बताई, जवन मेहरारू मिल गई बा। आन्ही आवत आटई बहरे, बरसबउ करे, डाल देई अंदर। ए दीदी, हम जात हई घरे। काहे बिट्टी रहतुन? देखत हऊ ननद हमरे टिकी यहीन है, नंदोई चला गए, अबई तक बाइन। अरे उनकर घर वही खूंटा गाड़े रही, हमसे का मतलब? हाँ, ई त बटबई की है, इहीं रहबे बिट्टी, रोज झगड़ा ही होए। हाँ, झगड़ा देखो बे नाई करिन है। हाँ, उहे चीज ना, देखत हऊ, केक खियावे जात रहे, तुहूँ आफत मचाई दिहिन। और कौन ना? ठीक बाटे, तब एक काम करा, चला तू, जब वो चली जाही तब तू आऊ। हाँ, ठीक बा दीदी, आओ, गिफ्टो खोल लिहू। हाँ, खोल ले, बताओ नी बेटी, का बा ओमे? अरे दीदी, अब का बताई, तू खोल लू, देख लू आपन। हाँ, हमें पता बा, हमार बहिन देव कुछ स्पेशल ही होए। चल दीदी, चल। चल ठीक बा, हाँ, आराम से जाए। चल, बाय। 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 चला सही, हमार बहिन कितने आराम से चली गई। अच्छा भवा चोरी से ओकर धोती वोती दई दे रहे, नहीं देखती तो इनकर गांड मुँह फूलत। फटाफट खोल लेई। हाँ भौजी, खोल आई गे। आई गयो तब से तो हो, बुझावे भी ना। देखी ही, देखबू का? देखते ही मान तखिए फूट जाए। 32 इंच का टीवी देहब हमार बहिन। हाँ, तो अच्छी बात बा, अपने घरे वैसो टीवी नाइन, भला मिल त गए। हाँ, त और का ना, कहत रही दीदी, तोरे हिये टीवी उवी बा नाई, त दई देत ही, के जन उहई होई। हाँ, जल्दी जल्दी खोल। हमें भी पूछे का हुआ, कहा सरप्राइज। हाँ, त अच्छी बात बा, उहे सब। तो ही खोल देबू का? हम खोलत हई, तू का अनबॉक्सिंग करत हऊ? सही बात, तोहार गिफ्ट तोहिन खोला। हाँ, तो तब का पुजावत हऊ? अरे भौजी, टीवीए कहाँ गए? टीवी नाइन, हमें लागत बाजा निकले। अबे तू न जनबू, बाजा निकले, देखत रहा। बजवो निकल जात बढ़िया रे, उहो तो नाइन अपने घर। हाँ, तौर का ना। तो तोहो का अपने अपने करे हऊ? जौन हमें कहे चाहे तू कहीं आवत हऊ। का होई गयो? का होई गयो बा? देखत बाजो है? नाई है भौजी ते। बाजो नाई है ना, हमार बहिन है, हल्का गिफ्ट न दे होए, सोना चानी दे होए। देखू, कुछ न कुछ सोना चानी निकले। चला, अच्छी बात बा, सोनो चांदी रहे त हमें नेग मिल जाए। नेग नाई, आग दई देब तोहे, बड़की आऊ है। अब उन्हें एक चिथरी भर एक धोती लेके आई हईन। देखा कितना मस्त पैकेजिंग, याद तेरी की टूटाई टटाई ने लागत करधन बा का। हमें दे दे भौजी तब। करधन नाई, हमें लागत सोने का अंगूठी बा। नहीं, नहीं, लागत चैन वैन बा रे, कितना पैकिंग करे बा। अरे भाई, इहूँ पैकिंग। हमार बहिन का बताई, सरप्राइज देता। चले का रहीन तोहार बहिन, जनतू नाई। टॉयज लागत आटे ने, जैसे कड़ा ओड़ा लगाई लागत ही ते, सोने के बिस्कुट देहे बा। देखा, देखा भौजी, जल्दी खोल। सोने के बिस्कुट आए ना भौजी, सोने के बिस्कुट आ। तनिक बड़की टीवी मिलत है ना, बाजा मिलता है, टीवी बाजा ला तार मुहा बा। करधन मिलत रहा ना, लइल करधन, लइल ये पहिने लटकाई ले करधनिया में ही, जाने। करधन लेंगे। इतना बड़ा मजाक कई दीन भतार गाड़ू हमरे संगे। एनिवर्सरी मा आई रहीन, इतना चापिन खाइन, आधा किलो केक ओनही के दे दे, हमें भाटा थी माई चली गईन। हाँ, तो ऐसे ही होए ना, हमें तो बोलाऊ ना है, तो वो हम तोहे साड़ी दे दे, भटवा से लाख गुना निक बा है, जानो, एक ठे भटवा ले चटबू का? छिनियार भाटी भूटा देख हमें फंसाए दे, तौने हम त सोची, जितने मुर्गी ना उतने के मसाला होई गवा, एक ठे भाटा पैक करे बिना। और बहिन लियाई उछड़ी रहा, उछड़ी रहा। ऐसे बोलता। निकम साड़ी दे दे है तो है। ऐसी भलती है, इतना निक गुलाबी गुलाबी साड़ी। नहीं, ननदियत गन्हात रहत है, तो है बहिनिया मिठान रही, तो बहिनिया घवाई देस नहीं भाटा दई के। अब हम साड़ी दे दे, तो हम विदाई में कुछ अच्छा दे दू। आग दे देब तोहे विदाई में। हमार बहिन भले उ सरप्राइज देत रही, उ मजाक करे से, जैसे अंगना में दुल्हा बैठत है, ओकर निप्पल दई जात है, बेलना दई जात है। हाँ, हाँ, तोहरो बियाह होत, तोहरो अंगना होत, नहीं बे, तोहे तो रहत एनिवर्सरी यही हवे, समझ बियाह है। अरे बस तो उ वैसे ही करे, समय बिन बड़ा गिफ्ट बाद में भेजे के जान, समझू? उ तो देखान, अब ई तो बीच बाजार में बेइज्जती होई गई, तब कोने में देखावे के? एक तो ऐसे बुरा लागत, ऊपर से तू हमार मजाक बनावत, तू हट के चलिन जाऊं ऐसे। तू हमें मार देबू, माँ साड़ी लेके चली जाबा अपन। साड़ी लेके चली जाबे। एक तो ऐसे बुरा लागत हमका, भाटा निकल गया, इमोशनल भई है, तब से यही में मजाक उड़ावत हईन है। पुई पुई भौजी, पुई पुई। रुका, मामी के फोन लगावत हईन, कैसन मजाक कई दीन बेहुदा, सब मजा लेता। रानऊ पड़ोसी पूछत हईन कि का हो तहर बहिनी इतना बड़क दे रही, का निकला? अब सबसे का कही, वही हाल बा, खोदे पहाड़ निकली चुहिया। हेलो। हाँ दीदी। दीदी कहीं तेल लई, ई बताओ भतार की काटो, इतना बड़ा दत्थी लइके आई रहू, खोलत खोलत जीव भी आई गवा हमार, और निकला में नान के भाटा, मजाक करता है। अरे दीदी, वो मजाक करत रहे तोसी। ई कौन बात भवा? आऊ है 10 थतला बैठ बैठ के चापू है, ऊपर से हमका भाटा दई चली गई, कलौजी बनवाई भी दे। अरे दीदी, तोरे घर मंगलसूत्र धरे सोने के, जो चोरी से लाई ले। अरे बिट्टी, अच्छा मंगलसूत्र धरे है बिट्टी। और का न दीदी? अरे हमार बिट्टी, और का हमार बहिन ऐसी तैसी गिफ्ट दे का? तू का करे खोले लागू, जीजा बदे रहा। अच्छा, ते काम करी, भर के दइ दी का तोरे जीजा के? हाँ दीदी, दइ दे भर के। हाँ, खोलते ही रही, पता लगा जीजा लास्ट में कहीं भाटा चल जाए तोरे जीजा से, तो ठीक ही रहा उ भटवा। चल ठीक बा दीदी। हाँ, चलत ही, जात ही, देखा नहीं ननदिये चोराई ले तब। और का ना, आपन संभार के धरू। तो तोहऊ एकदम कुकुरे ही हो, जब लिया रहू मंगलसूत्र, धीरे से हमरे हाथ में थिमाई दे चाहे ना। अरे दीदी, हुई लखाई लागत तब, नजर लगाई दे तब। हाँ, सही बात है, चोरी से दे है, अच्छा बा, नहीं तो मांग लेइहीं। हाँ, दिहू जिन जात की। नहीं का करे देब। चल ठीक बा, हाँ? ठीक बा बहन।